तोरे भौजी कहत रही आज सपहिता बनावे के। हाँ। ठीक है? ठीक। तो चला जाए खेते और हुआँ गेहूँ खेते मा बथुई है। बथुई। समझत हा? तो बथुई जाए खेते से खोंट लाया, संझा कहीं, संझा होए के पहले लाए के रख जा, नहीं तो अगर ना लाए के रखिया और बथुई, तो जान ले कि जौन अटे चार बात हमहू सुनब, तुहू सुनबे। मैच के चक्कर में जिन पड़ा। हाँ। चला जाए खेते, बथुई उचार लाया। ठीक है? मैचो देखे गया है यार। अरे पहले तू बथुई उचार के लाया, अगर मैच देखा देख के बहुत मारब। तू जा हमरे सामने जा खेते। चला ठीक है, जा। अब हम आके चेक करे खेते, जा। ठीक है? अरे यार, कहे यहाँ बथुई उतारे के है, हमें कुछ देखात उखात नहीं है, हमरे समझ के बाहर है। अब हम चलते भाई, मैच जो खेले, बाकी हमें कुछ मिलबो करे 10-20 रुपया। चला छोड़ा, हटावा, जाए दे। घरे, जौन अटे मैच ना देखत हैं। का हो? ए, अरे मुँह रखा तई के। ए, आओ। तू बतावा हाँ। कि तोका कहे रहे बथुइया लाओ, कि बथुइया लाया? यार, बथुइया मिलबा ना बा, गेहूं वहूं दिखात रहा खेतवा में। गेहुआ में अबे इतना बड़ा बड़ा गेहूं है, तोका बथुई ना दिखात? हमका मिलबा ना बा यार। हैं? ना मिला है। तो ओमा पियजिया लहसुनवा जौन बोवा है, धनिया उनिया, ओमा खोट ले होता है। दिखावे ना, वो ना मिला है। अखिया से देखे है? अखिया देखे का करी, मैच के नशा दाबे रहा, का करी अब? मैच के नशा? और? हम दारू, गांजा, भांग के नशा सुने रहे, मैच के नशा होत है? और का होत है यार? मैच देखा बिना अबे घर पीड़ा न जाब, बथुई ना लाया तू। जा, तू ही ले आवा ना, फिर। ज्यादा तू पू करबे, दे पड़ाक से भाई, जो रहते गुस्सा जी लगवावा। का अबे, बा? यहाँ मैच में का मिलता है? देखा, वाह, देखा, दिखाता है ना। का देखी है माँ? एक मिनट डंडा लग का निका फोटो कूट करता है, का भाई देखा था? देखा, 224 रन बन गया, विकेट गिर गया, रोहित शर्मा आउट। कह रहा? 224 रन। ठीक है। भारत के। भारत की कैसी होता है? न्यूजीलैंड से। का होता है? मैच क्रिकेट। ये मत हमको कुछ ना दिखात, एक मिला डंडा लेके ऐसे ऐसे करता है, ये कौन मैच आता है? ससुर काम काज एक करे के नहीं, मैच के पीछे पगलाना। का करी, तू डंडा ले ले। एमा कुछ दिखाता है? आँख खुदे अंधियर हो गया, जाओ ना ते बार बार देख। देखा, दिखाता है। हमका कुछ ना है, हम लाल पियर करके कुछ दिखाता है। यही पीछे दीवाना बना दे, तो कहे रहे कि बथुई लेके आ, नहीं घरे बिगड़ा जा। तो अब भाई ठंडा कहीं खाना न मिले। तोका दिखावा नहीं करते। का नहीं दिखा? चश्मा लगाई ले। चश्मा लगा ली है, मैच देखे भी नहीं। और का? ससुर के नाती। तेरा लकड़ी बनवाए देखी कहा तो, तो। अब बताए देते हैं कि घरे कुछ काम काज देखे जा, घरे बैठे ऐसे गुजारा ना होए। तो का समझा था? और का होए फिर? बथुई नहीं लेके आया। अब भियान जौन अटे लकड़ी चीरे के है, लकड़ी न चीरे बहुत मारब तोका। परसों मैं, परसों देख लिया मैच, हमारे सारे के भविष्य बनाई लिया, मैच, मैच बहुत लगा है तोका। ये मैच काम दे, यहीं से तोहार पेट भरे मैच से। का करी, और का, कौन काम नहीं है? काम है नहीं ना ससुर, खेते में इतना काम है, टमाटर गोड़े के है, मरचा गोड़े के है, नेनुआ जौन अटे ओकर खर मोचे के है, कौनो काम है नहीं है। अच्छा ही बतावा, हाँ। आज बाजारो बाटे, बजरिया ले आया ना समनुआ। कमा के देहे यहाँ हमका, बजरिया से ले आ। जेबिया में हो देखा। का है? नोटिया। नोटिया कमाए के ना, मेहनत करे के पड़त, दिन रात तब पैसा आवत है। जला जाए बजरिया से ले आए ससुर, कमाए के देहे यहाँ जना। और का, ले ना, देखो, पेन ले आ। हम लाख ले होई। खेते में जाए चुपचाप काम करे, बताई दे, तई नहीं खाना पीना बंद हो जाए। हम जाब अपना बता मैच पाए गुजरी आज के बाद टीवी पटक दे, बगैर मैच देखा देख ले तो का। हम जाब अपना खेते बता देते हैं। खेते न जाबे, कैसे न जाबे, सुबेरे हम देखी थे। ठीक है? चला, रखा। देखा जाए।